बाबा। हाँ। जैसे मान ला तबीजिया ना काम करिस तो? हमका बोलाए ले, हम थोड़ बहुत जानी थी। आज सूर्य भगवान, आज लेट होइ गए हम। घरे इतना काम है, सजनी घूमत रहत ही, पीटे चाही, पिटाई ले। ए महाराज, ए, ए, ए! जय सूर्योदय नमः। सब हमरे यूट्यूब फैमिली के एकदम खुश करे रहा, हमेशा हमरे ऊपर सब दुआ बनाए रहे। का बा हो भैया, का कहत हा तू? का पंडित जी, जला मेरे ऊपर कहाँ छोड़ता हो? अरे यार, हम सूर्य भगवान जल चढ़ावत ही, तोहका हम जल चढ़ावत ही? अरे तो महाराज, सूर्य भगवान का जला छोड़े क्या हमारे छतई पे आई के? अरे यार दुखी, तोहरे छता से यार सूर्य भगवान नजदीक पड़त है, नीब नहीं आके जला छोड़ी थे। महाराज, अरहरियो भेज द्या और हमहू भेज द्या ऊपर से। अरे यार दुखी, भीज गया है, गल ना जाए, समझे? वैसनो तू हल्दी नहाते वहाते ना, जला नहा ले यार, समझे? हाँ, बोला ना। महाराज, अबहीं आपन हो तोरा लेके चला उते। मारे नरा और सब भेज दें, रुका अपने माई से बताए कि आवत ही हम। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, व्यूज 4 लाख के ऊपर आवे, जल्दी कर महादेवा। हे गणेश भगवान, अब आपके सहारे है, बहुत कम लाइक व्यूज कमेंट आवत है, कुछ ऐसा जादू करा कि खूब व्यूज ले आवे। ठीक है, हे लक्ष्मी माता, बस आपके सहारे हमहू है, पूरी दुनिया है, बस हमहू देखा, हमहू पूरी दुनिया के देखी। ठीक है यार, चिमटी काटे ला कहाँ से तो। जय गणेश भगवान, जय लक्ष्मी माता। कौनो में जाई यार, हियाँ कुछ समझे ना आवत, 52 ठे रास्ता ही फूट है चारों कइती। कहो यार, हमका फेंकू बाबा खियाँ जाए के रहने यार। 1 घंटा से यार उन्हीं हमहू हेरत ही। तब यार, हम यार एक जगह पूछे वहाँ हुई मेहरारू से, बताइस कि यार उनके जौन आटे ईंटा के देवाल लिया है घरे पे। अरे ईंटे के देवाल तो हबे है यार, गाँव में सब खियाँ का। हाँ यार, लेकिन यार कैसे हेरा जाए? उन्हीं के हमहू हेरत ही यार, तब अहिने से का करी, परेशान ही हमहू। चला आवा, देखा जाए कतौ के जान मिलिन जाए यार। आवा चला। अब कौनो में चली हो? हाँ यार। यार इनके गाँव में ये रास्ता बना है कि नक्शा बना है, समझ में ना आवत कुछ। का दुलहिन? हाँ। कहा थी हमका उनके फेंकू घरे जाए के रहा। ये ऐसे चला जा, अगवा है ही। चला हो। चला। महाराज। रुका, हम बोलाई तो। ओ पंडित जी, पंडित जी। जय श्री राम, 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 राम। का बा हो? आवा सबके बैठा, का हुआ खड़ा बा? बैठा सबको, बैठा। बतावा, कैसन चलत गया सब? महाराज, बड़ी परेशानी है। का परेशानी है, बतावा? परेशानी यह है कि हमरे लड़किया नहीं होता। हाँ, तो वो आदमी कहाँ लड़किया होत है, मेहरारू होत है। अरे महाराज, हमरे ना मेहररुआ के हमरे। अच्छा। हाँ। तो का दिक्कत यह है, बतावा? दिक्कत यह है कि हम परदेस में रही थे। हाँ, कितना दिन से है? अरे, होइ गए होए 4 साल। जब 4 साल परदेस में है, तो कहाँ गदेला होई? हाँ महाराज, सही बतावत है। महाराज गलत कहबे ना करते। हाँ, दिखाओ अपन। दहिने ना चाहिए यार। लेकिन महाराज, हमारे से एक तो दहिने देखा जात है। ये बताओ, गदेला तोहरे ना होता है कि तोहरे मेहरारू ना होता है? मेहररुआ के हमरे। तो मेहरारू कौन हाथ देखा जात है? बावां। उनका बावां दहिना होत, एक हाथ दे। कहो, तू आलू रोटी खाए है का? नहीं यार। तबे तोरे हाथों में ना लाग। का दुनिया बकतही आवत है। पंडित बैठा है, देखत है पूरा ध्यान से। कहो, ई बतावा। हाँ महाराज। तोहरे ऊपर भैरव रहत का? लेकिन महाराज, अबहीं ऊपर दिन के मूड़े के बार है। एका ना कहत ही हम, बैठा रहा चुपचाप तू। सही है बात ने? हाँ महाराज, सही है। अच्छा, और ई रोड सीधा का कथी जाए खेमुड़गा रोड। कहा मेहरारू नैहरे भागत का बहुत? हाँ महाराज, जात तो। तब इनके हाथे के रेखा मिट गया है, इनके घरे काम ज्यादा पड़त है। ऐसा आ जानते हैं? तो ओकर नैहरे जाए बिना रोके पड़े इनका, जान ले। कैसे महाराज? यहाँ पे रेखा बेलेटिस काट दे। तो ज्यादा बढ़ बढ़ के बोलत है। कौने गाँव से आए भाई? पता नहीं, रस्तवा में मिलेन है। महाराज, आही हुआ परेशान गली हैरान मोहल्ला से। ई कहाँ है हो? हमहू को नहीं पता महाराज। यूपी में है ई? यार, अपने यूपी में है महाराज की। कहाँ, प्रतापगढ़ पड़ा था क्या ई? हाँ। अच्छा, अच्छा। तू जानता है? तोका चेला की तबीयत देत ही। हाँ महाराज। हियाँ से लइ जाया। हाँ। लोबान लइ ला 5 रुपया के। हाँ। ओका लइ जाके सेंक के। हाँ। रात की 12 बजे। हाँ। खटिया के चारों ओर। हाँ। पाँच दाएँ घूम्या। अच्छा। एक ही लाठी लइ लिहा। हाँ महाराज। गोड़वारी। पावम का फल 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 पहले लाठी ठड़खड़ाई देहा। हैं? जान ला डेराई गया, जान ला तोहे काम तबीज कइजे। ठीक है महाराज। ठीक है? ठीक है। और तबीजिया का करी है महाराज ओका? तबीजिया फिर बांध देई है ना उनके। खटिया में? जब डेरा जइहें तब। अच्छा। हाँ, तबीज दे देते हैं। अरे हम कोनो मामूली बाबा ना वही। ए बाबा, तबे तो आए ही हम सबे। हाँ, हम हर काम करीत है। ये तो मलाई वाला पोपवावत है, समझे? हाँ महाराज। हम जान ले गावत ही हर चीज कराई जाला, शादी विवाह, जोगा छेम, जौन हो सब जान ला हमरे। महाराज। हाँ। शादी विवाह सब एक ही तो बा। अरे, का एक ही ना बा? हाँ। शादी मतलब होत है शादी, विवाह मतलब रंगीन। अच्छा। हाँ, ये तो सब पता हो तो आज तू का सब हियाँ होता हमरे अड्डा पे। चला ठीक है, साथे आए हैं तू सब? हाँ, साथे ना आए महाराज। हाँ चेला, तोका का परेशानी है बतावा? महाराज, हमका 4-5 महीने से बहुत परेशानी है। अच्छा। महाराज, एक बात पूछी, बताउबे? का तोका पूछे का है? पूछा। महाराज, सही से बताया। हाँ हो, सही बतावा, बतावा। झूठ जिन बोले लेकिन। हाँ बे, ना बोला, पूछबे। महाराज, यार, नहाए के बाद लक्स पोजी पहनी है का? तू ये सब बैठ देखा था का तू? महाराज, झलका था, धोती बहुत हल्की है ना। ढेर बकवास ना करा, तू तो बैठा रहा, समझे? हाँ, तो का बताया, 5 महीने तोरे का दिले ना होता है? ऊ केकरे का ना होत रहा यार? महाराज, 4-5 महीने से हम बहुत परेशान हैं। अच्छा, परेशान तू है, गदेला इनके ना होत रहा है। हाँ, हमरे नहीं इनके महाराज, मेहरारू। हमरे मेहरारू। अच्छा, ठीक है, अपन हाथ दिखावा। ये तो हमारा काड़ू तेल धरे है। रुका रहा यार। यार, कड़ुक तेलो लगाए सही ना आवत है यार ई। कहो तू बचपन का होते खट्टावा चूरन चाटे रहा का? हाँ महाराज। तबे मारा सब लकीरिये चाट के बाहर आया तू एकदम। तो हाथ ही खत्म कर ले। हाँ, कुछ जना नहीं है वहीं की। तू दोस्त यार 10 महीना से परेशान है। हाँ महाराज। सही बात है ना ई? हाँ महाराज। आ तोहार कौनो लड़की चक्कर चलत रहा, लव मैरिज? हाँ महाराज। सही है? महाराज। आ जान ला का होत ही, गले में का होत ही, हड्डी अटक गया तोहरे। हाँ महाराज। सही है ना ई? हाँ महाराज। तोहार लव मैरिज बियाह 17 तारीख भा है। तोका कैसे पता है महाराज? अरे हम तो अंतर्यामी, हम तो सब देखत ही। बात सही है ना ई? हाँ महाराज, सही है। और तोहार दुइयों के जम्बो ना करत लव मैरिज? हाँ महाराज, जमत ना। तो का पगलान रहत है, सब केहू कहत लव मैरिज पीछे भागत है, हैं? अब होइ गया महाराज ऐसे। होई क्या होगा? गटई में अटक गए इनके हड्डी, तो इनका परेशान करती है वो। तो वो कैसे निकाला महाराज ने? का निकाली का? एमे 50,000 खर्चा लागे, जाप करे के होई। महाराज, 50,000 तू मांगता है, 20,000 में लव मैरिज से हम कोर्ट मैरिज कर ले। अरे तो यार, 50,000 ये भी ना मांगत है, तोहरे ऊपर मंगल ग्रह चलता है। महाराज। और जौन तू लव मैरिज करे हा, हाँ महाराज। उहो के ऊपर मंगल ग्रह बाटे। और दोनों मंगल ग्रह हावी होइ गया, हाँ, समझा, बहुत तगड़ा वार करता है। हाँ महाराज। यही बिना एके बहुत तगड़ा जाप करावे के होए, होम अगियार करावे के होए, 50,000 खर्चा लागे, हमारे ढेर का आदमी महंत लोग ही हैं। महाराज। तब जाके तोहार सब सिस्टम सही होए, समझा? अगर मंजूर हो ठीक है, नहीं कौनो बात ना, हम तोका कौनो जबरदस्ती ना कहत ही। हाँ महाराज। समझा? बाकी तू तो भोगबे करबे या परेशाने रहबे, तब तू या लव मैरिज के चक्कर में पड़ा। छुटकारा पावे के है त करावा, और का करबे अब? तो करा दे महाराज। ठीक है, का बात है, तू एक काम कर, आज नहीं। 32 तारीख के मिले। हाँ, कहाँ 32 तारीख में? अच्छे हमारे। 32 दिन मिला। तो यही महीने में 4-5 दिन बाद मिला। ठीक है महाराज। ठीक है? ठीक है महाराज। हाँ, तोहार काम सारा होइ गया, ठीक है? ठीक है महाराज। चला, ठीक है। हाँ, तू बहुत बकबकाता, तोहार का दिक्कत ये है? ए, कह दिया, ये इनका कह बैठे देखो। महाराज, ये हम बहुत परेशान है, कुछ दिन से बहुत ज्यादा है। तोहरो का अथी का सिस्टम आता है, बियाह ना होत है, कदेला तोहरो ना होता है। ना है महाराज, ये सब ना है, बियाह उआह नहीं करत ही हम। हाँ। अरे हमारी दिक्कत ये, मतलब, काम हम ना कर पावत ही, ये मतलब घूमत ही, घरे बिगड़ा जात ही। खाए कढ़ाई अब का होत ही, ठूस लेबे, ओकर बाद घूमबे हइबे, तो काम ना करबे तो का होई? का करी महाराज, पहले आत्मा बाद में परमात्मा। कुंडली लाई, ये हमरो देख दे। रमेश वर्मा ना? हाँ महाराज। पिता के नाम जोगी वर्मा। हाँ महाराज। माता के नाम गुड्डा देवी। हाँ महाराज, आपका तो सब पता है महाराज। अरे हम तो अंतर्यामी, हम तो सब देखत ही। एक तो है बड़ा भाई है ना? हाँ महाराज, हाँ एक जने। वो काम हम कुछ करत ना शायद, का लागत है? लोखई महाराज। अच्छा, लोखई है। हाँ। ये बतावा। हाँ महाराज। 6/4/2022 कोटेदार हियाँ करे है ना? हाँ महाराज, ये सब का, लेकिन आपको पता है कैसे? अरे सब पता है हमका, सब पता है। अबे आगे जौन पूछी ओका बतावा। सरकार तोका 35 किलो राशन देत ना फ्री में। हाँ महाराज, ये सब देखाता है का महाराज एमा? सब देखाता है, कहाँ कहाँ गा, कहाँ कहाँ का करे है, सब देखाता है ये हमका तू। अच्छा महाराज। हाँ। यही बतावा। हाँ महाराज। गाँव वाले तोसे कुछ ईर्ष्या करथेन का? हाँ महाराज, करत हन कुछ आदमी। कुछ है यहाँ ना? हाँ। चला ठीक है, कौनो बात नहीं ने। अबकी जब घरे से आवे लागे है, हाँ महाराज। तो कुंडलिया कहाँ रखे है? ए, कुंडली तो है महाराज। ये कुंडली ना भाई। हाँ। ये राष्ट्रीय खाद्य सुरक्षा अभिनय राशन कार्ड आई। यार, हमरे घरे वाले पागल हैं का? कुंडली मांगे तो राशन कार्ड दे दीन है। अंत्योदय कार्ड वाला आई, समझे? एक कुंडली लेके आए अबकी। तब का महाराज इतना देश पाड़ी डावत है? अरे जवन दीन है तवन बतावत है हम। बतावत ना पावत है कुंडली नवा राशन कार्ड। अच्छा चेला लोग, तू सब कहाँ से आया है? हम आए ही महाराज उत्तर पूर्व से। तू कहाँ से आया चेला? हम आई बाबा भनईपुर से। चला ठीक है, ठीक है, हम लोग सबको बहुत देर होता, कतो जाए के है और हम चलते ही, ठीक है? ठीक है बाबा, मौसम चलते हैं। हाँ ठीक है। बाबा। हाँ। जैसे मान लाई तबीजिया ना काम करिस तो? हमका बोलाए ले, हम थोड़ बहुत जानी थी। भाग बे, तोहका का करे बुलाओ? बाबा के यहाँ काम है, बाबा जाइए, तू जानबे, बता बताए आया है। चला ठीक है बाबा, चलते ही हम। खुश रह, बना रहा चेला। अरे ले बाबा, वो दक्षिणवा ले ले। धन्यवाद चेला, पहली बार दक्षिणा मिला है। मांगा जवन मांगा था, बाबा खुश होइए, तोका बाबा दइहें। जवन मांगी बाबा देबे? हाँ बोला। सही सही बाबा? हाँ। माना जिन करे बाबा। अरे यार तू मांग देखा। बाबा हमका 50,000 रुपये दे देते, काम रहा। ये भाग पहले, भाग, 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 भाग इसे। गुस्सा था का बाबा? हम आशीर्वाद मांग दे, जौन मांगता है, ओकरे बाद आया है, ये 50,000 रुपया मांगता है। चलते ही बाबा फिर। जितने कमाई ना है, उतने का आया तू हमारे दहने गली लगी है, इसे निकल जाए। दान दक्षिणा एको न देंगे, ओकरे बाद चला हुआ। अरे राम हो।